सरवा जब से ईंटा धरे है ना, लड़किया एकदम उदुरबिच्छ मचा हैं, कुल ईंटा छीटिन आवत हैं। बतावा, हम सरवा गाजत गाजत परेशान है, एन्ने खाली छीटत छीटत परेशान है। जे दाएं लगावा, ते दाएं छीटे। अबकी जेकर देखब ना, उठा के पटक देब, मर जाई। ए, केका मार बरबराइन आवत है? अरे, काहे ना बरबराइन देता, देखा था गाँव के लड़किया कुल आइ के ईंटा छीटिन आवत है। चला, लड़किया हैं, लड़किया के जात हैं, त ऐसे ना बोल जाते। तू कहाँ जात हो? रहे ना? हाँ। हमार भौजइये फोन केहे बाटे। तो बतियाऊ ना का? अरे बतियाए है, ओकरे वो लड़की पैदा भई बे। तो का नाचे वाचे? बलाए काजल लगावे बिने। काजल लगावे दे बना। ते पगलान है का रे, काजल ऐसे पकड़ के लगाई ना सकत तू, ओकरे आवत आवत ना का रे? अरे हमार पद है और हम ननद है, ननद काजल लगावत हिन। हाँ तो कह चला पहुँचे बहनी लगाई देब काजर, अब आई तू लगाई तोहरे भर है बेटवा त अपन बहिन बलवा के लगवाया, अपन चैन दइने आया। अब हमार भौजाई बलावत त कहत हत है इतना पकड़ लगाई सकते। अच्छा, कहाँ बाऊ? अपने नैहरे हैं, चला हमें लियाई के। हम तो सुने रहे बम्बई हैं, अबे का तो नैहरे हैं। अरे बम्बई रहे, नदिक्यांत चली गई नैहरे, वहीं पैदा भई नैहर में। तो नैहरे चलबे काजल लगावे, दुनिया का कहे रे? अरे दुनिया का कहे, हमार भौजाई मोकर ननद, हमार पद है, जाब नैहरे। हम ललचाइयो तो है जानत है, तू सोचत हऊ चले के अरे बाद चलबा कि नाय, चला तोहूँ कुछ मिले। पक्का? और का? फिर तो ना कुछ मिले तो का पड़वे मिले, लेकिन मिले पक्का। ना तो पड़वा वड़वा हम ना चाहे, नेकचार मिले चली। चला मिले। हैं? तब का बला है सब? ललचाई तो ना है। हाँ, हमने दोनों मिले बराबर है ना? चल, हाँ। चल, चल। त एका नाय पूछा काहे के रेडी होई, काहे के हमरे लगे खड़ी भऊ है। ऐसे न एको दिन रहत रहे। नाही, रेडी थे। त? लेकिन ये है कि लिपस्टिक विपस्टिक ना लगाए है। अरे चला भाई, तनी चटक कर लेत ना। हाँ, चल, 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 निकल, चल। कब चलबे? अब हाँ। हम कह रहे पहन के रेडी रहबे, सोइबे होइबे का घंटा? पक। चल, अच्छा, चल। सेंट वेंट मार के एकदम होई गए रेडी। चलत हई अपने सरहजे के नैहरे। सरवा जवन नेकचार मिले न, सोचत हई गाड़ी के हमरे किस्त बाकी बा, बेच बाच के जमा कइ दे। का रे मंगरैलवा के माई, ए मंगरैल के माई। का चिल्लात हा पकड़तन राजू, इनाई कहा था रची आइक बैग ओग थाम अरे ले। कब से अगोरत हई तो हैं। अरे ई मंगरैलवा कहाँ तैयार कइ दे रे? एने कहा था माऊ चलब अपने मामी के नैहरे। मंगरैल बिटिया तू राहे दे। कहा था बाबू खिलाइब। अरे मंगरैलवा जाना तू ना कितना जिद्दी है, चलही वहाँ बाजार में कहीं हमारे रेडी कुक्कू चाहे कुक्कू ठंडा। कहो बेटा, लड़के खिलावे चलत हऊ? का रे का कुल भरे है रे? अरे राजू, काल गए रे, पूरा दिन हम बाजार केहे है, कपड़ा लत्ता बच्चवा के ले है, ये हमरे माई तक कुछ ना चुराया है ना? दुल्हनिया के ले है। माई हमरे कुछ ना चुराया उराया है ना? तोहरे माई का चुराए, तो काऊ बाटे तोहरे माई? नहीं, कहियो दाते कांड कही है ना, विश्वास ना होत तोरे ऊपर। चला। तोहरे कमाई में धुआं फूटे, बस माई संकावे के रहा। हाँ, आवा फटाक से निकरा और साँझे तक लौटे के बा। चला। और ई कहत है, नेकचार अगर हम न बोल पाई, हमरे शरम आवे, तो दनदना के तू बोल तू दो। पहुँचते नेगवाई चार आपन मांगे ले आगा। अब देख, काजर ते लगावे चलता है, इतना बन ठन खमाऊ चलता है, इतना खर्चा वर्चा कई के, तो चाहे कि ना चाहे, एक आध खमाऊ अगर ना दे, दुआरे पड़वा वड़वा हो, छोड़ ली अपने ना, पड़वा वड़वा से कम अपने बहनी के ले जाए दे दी है। सिकड़ी उकड़ी देवाई दिए, तनके जौन गड़िया के हमरे लोनवा बाकी, उहे बेच के भरब। दो तीन दाके कैदा जमा होइ जाए। चला, मलकिन, चल। चला, अब चल थई, देखा जाए। देखा ना जाए, अगर ना मिले तो फिर बहुत गुस्सा हमरे आए। आवा। आवा भाई, तोहऊ ने रोज नैहरे सजी रहबे। अरे राजू, नैहरे चलत है, भौजाई के नैहरे चलत है। भगवान करे हमरे फिर भतीजे होई, फिर चली। ऐसन दिन केहू केहू का आवत जाना। इतने शौक से हमार भौजाई बलाए से, इहाँ जाए के बाद भौजाई मुँहे नाय बोलती। हमार भौजाई कितनी दिलदार बा, अपने नैहरे बलावत है। ई का ले रे? लड्डू ये जौन करिए लेके आ रहा। अरे हमारी माई रे माई, तू तो बर्बाद कई देबू। तू का सोचा ही धीरे धीरे खाब का राती राती? हाँ, हम तो ना समझत रहे, हम तो कहे घरे भी तो मंगाए हैं। ए, तब का? ए, बिचवा में ते बैठ। बिचवा में बैठी कहा तो तोहरे मुड़वा बैठ जाए। बाबू चलता है यहाँ आगे बैठ, बैठ लेबे इतने जितना जगह देख, देख ले, बैठ, बैठा, लेकिन सजमई तक लौटे के बा। चला पहले। हाँ। एको गानवा याद ही नहीं के है, काऊ आज गाइब? चला यार, हम बताइब न, हम नेटे पे देख के तोहें फट से याद करवाई देब। चला, हे तोहू गाया, हमहू गाइब। हाँ, हमहू गाइब। चली? चला। चली? बैठ गयो? हाँ, बैठ गए। ऐसा तै तो बैठे, अरे हमारी माई, हउवै कम होई गया। तै हमार न पैसा चुराए चुराए खूब खात अब्बे तोहार माई बैठी होती न, तब एक्कौ दाईं पता पाउत, चाहे टायरवा निकर बाहरे चला जात का। बहिनी बैठी होती त और। मलकिन हो। का हो? देखा, हमसे ऊपर होके चलत हऊ। हाँ। अगर चीन्हा बान्हम कौनो कमी भय, त हमसे बुरा केउ होई? अरे राजू, तू टेंशन जिन ला। हमार भौजी जब बियाहे का आए रही, तबई हमें बुकवा लगवाई लाकिट लेके आए रही। अब तो ओकर लड़किया भा बच्चा बड़वार नेग दे। अच्छा। तब का? और एक बात सुन ले। पानी वानी पिए में ना तो छेना, गुलाब जामुन, बर्फी। तोहर एक न्याय ने गुड़े के पानी ना पियउतेन। ठीक बा, हम एक दाईं अपने भौजी के नैहरे गए रहे, देख लिए, या त काजू कतरी आए, या त मिल्क केक आए, या त बर्फी आए, या छेना, या त गुलाब जामुन। और एक मिठाई थोड़ी ना आवत है, चार पांच मिठाई प्लेटे में फर्स्ट क्लास सजाए के आए, तो सोचबा प्लेटे वो चाट ले। अरे चल मलकिन, दबाई खाब रे, आ चल। हाँ चला, देखा उड़ा जिन। त केतना चौचक ओजिन है रे, गड़िया जाम होइ जात है। बिगाड़ू, तोहरे बहिनी ज्यादा वजन नाई है। अरे चला। बाप रे बाप, तो फंस गई रे। आज हमरे बिटिया के बरही है, ओकर ननद आवत बाटे। अब बड़ा हमें खर्चा बर्चा करे के परे। अब ननद आवत बाटे, ओके कुछ नेक चार चाहे। ए माई। का बहनी? कहत है कि आज हमरे देखत हूँ ननद आवत हईन। उ तो जानत है। हाँ, फोनवा करे रहीन। हाँ। कहत है, "अरे आरी बगले कहलू गीत गाना गावे बदे मर मिठाई के बयाना देलू?" हाँ, हाँ, कहे है। हाँ, तो कह दा, नहीं तो का जनी मुँह चोरावे के ना होके के अइले के बाद दुआरे रहबे न कर देवे खातिर। ऐसन मत करी माई। नाही, नाही। हाँ, जानते हो कि नैहर में ना आई, अब एक के जगह दू ठे दे दवा, नाम होखे। हाँ, हाँ, बेइज्जती ना सही होखे। कहत हऊ। तो देखा कब ले आवा न जा। देबै करब। हाँ माई, जती गीत उत वालिन के कहे होती ना। कहे है रानी। कह देले है? कह दे है। अच्छा, चल आ जा, आ जाए तो फिर एक बार जाई बोलाई। अरे बहनी, सबके कहे है, जौन हमरे एक रानी परोसे पटीदारे में दुश्मनैया फाने, ओके नाई कहे। का माई, गोरकी भौजी के ना कहले ना? नाही। अरे ए उन्हें माई। नाई कहे, ये बई जाब कह देब। सुन, हाँ? पहिले दुश्मने के पहिले नेवता दी कि या आवे, आ दू जगह, दू ठे लड्डू के जगह चार लड्डू दे, ओकरे मुंह पे कहे के ना रह जा कि करे हम तोके देली ना, समझी? सही कहत हाँ, हऊ। जाके कोई जरूर कह दे। ठीक है। आ चल पकड़ के तरे, जानी, घर में लाइन ना बा, जे मेहमान आई, जे गावे वाला आई, उ भी आई जाई। आ पकड़ के तरे हवा बहुत है, वही लगे चल। चला, वही पकड़ के तरे गाना बजाना होए। हाँ माई, वहीं चल, चल व्यवस्था कर, हम वो बच्ची के लेके चलत है। ठीक है, ठीक। हाँ, जल्दी कर, जो बोला लियो पहले, जो बोला लियो, जो। जात है। हाँ, जो, जो बोला के लेके आ। चल बाबू, अब तोर ना के आवत फुआ फुफ्फा, तो का काजर लगाओ, तार फुआ आवत है ना। केहू बा हो? कहो जेठऊ माई। अरे दुलहिन, तनी चली आऊ, आज हमरे बरही है। अच्छा, अच्छा, चला। हाँ। ठीक बाटे, टाइम हमरे बिटियवा के ननदिया आवत हईन, तनी गावे बजावे के बा। चला ठीक बा, टाइम रहत आइब, ना टाइम रहत देखब। ऐसे जिन कहा बहिनी, टाइम निकाल के चली आऊ, जानत हऊ। चला ठीक हो अम्मा। नात कबीला आवत हन, गावा बजावा, नाचा, तनकी उनके सब सामने तनकी मनोरंजन होय। चला ठीक हो, देखब टाइम रहत आइब, काहे ना आइब। हाँ, हाँ, जरूर आई जाऊ। ठीक हो, ठीक हो। हाँ, ई जिन कहो कि हमें टाइम नाई बाटे, सबके काम रहत है। हाँ। मनई लेकिन पहुँच जात मौके पे। ठीक हो अम्मा। हम चलत है, आवा खियाल से। ठीक हो अम्मा, ठीक हो। जाए के बाटे, अब गाना बजाना गावे के होए, टाइम होए त जाबे करो। अरे हे अम्मा। का बहनी? आज हमरे बरही है। अच्छा। हाँ, तनकी चली आओ। चली आई बहनी, तू हमरे आइबू तो हम तोहरे आई, काहे ना आई? हाँ, हाँ। हाँ, आई, आई। हाँ। बहनी, काजे परोजने तोहरे हम, तू हमरे, तू हम तोहरे, काजे परोजने तब आई चला। आए गए कि गई, हाँ, मेला हुआ। हाँ, आई, आई, हाँ, हाँ। आई चला। का माई? अब केहू आई ना। कब से गलू बोलावे, पता नहीं के कहे हो कि ना कहे हो। कहे है सबके, हे आवत है। सहुरवे वैसे। पा लगी भौजी। खुश रहा बिट्टी। हे हमरे बिटिया के जानत हो, हमार ननद आवत हिन काजर लगावे। हाँ, बिटिया के हो? हाँ, तब आज बरही हो गई है, तनकी मंगल संगल होए। और माता जी? हाँ भैया, ठीक है बा भैया। ना रहनी घर में का? नाही, ना रहन। अच्छा, तू ही लड्डू खाए आ गिला हा। मैं के, मैं तो बड़ा पेट लेके। तो का बहनी, आइब न हमने? ना, चला, भले चला आया, कम से कम दुल्हनिया ना रही तो ही चला आया। अरे भौजी, जानत है हो कि खाए हैं। का हो? भौजी रहता नहीं नाचत गावत, का लेके हुंडा नियर पेट हिलाई है। अतवा न हुंडा चाहिए देखू। हाँ, देखा थी कमन डांस करन आई। लुंगी डांस, लुंगी डांस। का? बस आवत है ना, आवत है तार बुआ लेके मिठाई तोरे बदे कपड़ा और काव काव अच्छा, लेके बुआ आवत है का? हाँ, इनकर बुआ आवत है। अच्छा, अच्छा, काजर लगावे। अभी तक काजर मेरे बिटिया के ना लाग तब काव देबू अपने नंदिया के? अब भाई जवन हमरे आटी जुरी तवन देबे करब। करे माई? हाँ। का कर के जवन आटी जुरी मनई देबे करब। और का? हाँ, और का, सब का और का जवन देबे। दे। हे आवत त है अम्मा। हे तनकी कुर्सिया धाई दो गए अम्मा के। अम्मा, कुर्सी तनी धई दो। हाँ, धई दा, उनकर ना पतो गल है नैहरे। और पोती ओती अच्छा, रहा, हम ही धई दे तनकी बैठ। धई दे माई, धई दे तनकी। धरत हई बहनी। हमार बिटिया इतना बढ़िया खुश से बैठी बा, ओकर बुआ आवत है, इनका काजर लगावे। ला बैठा अम्मा, बैठा। ये सड़िए। अरे राम राम, अरे राम। बैठ जा। आ गए बहन सब जनी। हाँ, हमने आइ गए। अबे केहू बड़ा ना आए घर। हाँ, हाँ, जानत है, जानत रहली कि भौजी उजी नैहरे गए हैं ना। देखा, फोनवा त केहे रहन, कहाँ चली है, रस्ते में बाटी। का बताई, फोनवा करत ही, उठौतो त ना है। बिट्टी। ए भौजी, खेलावत हौ, देखा नजरिया आए मधु भाई, ललका मरचा घरे ना आए बा। तोहसे बड़ी तो नहीं ना है, ठीक ना, करियवा साड़ी पहने, नजर ना लागे हो। भाई अपन, हे देख। ए, आइ त गइन। आ गए, ला गड़िया हमने खड़ा कर दे हैं। अरे नंदोई, तनकी ओहरिया गड़िया करा। काहे ना यस तो देखाता ही ना तोहरे नंदोई के लागे। अरे भौजी, तोका देख के ना बड़बड़ जाने का हार्ट फेल हो जाला, उ तो घड़िए चढ़ाए देना। ये लेके आवा हो। हरी हरी। नमस्ते माई। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अरे भाई, अरे हमार बचवा, तोहई हम तो चली आए देखे खेलावे। देख ला, जैसे लागत कि पेटवे में का चीन्हे रहले अपने फुआ के। ओ देखा, कितना चीन्हत है, देखा। बुआ के देख अपने जरत है। अरे बहनी, कुछ लाए हो ना भतीजिया का अपने? अरे बहनी, काहे ना ले आइबे? हाँ। ओ नंदोई टिकियावत हमरे भतीजी भई बाटे। हाँ, देखा, देखा। हाँ। नहीं देख, तेरा रख दे नंदोई बचाई। नोखे भतीजी भई बताई दूर चली आइन काजल लगावे। अब ऐसे माता जी। खुश रहा भैया, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। आवत ना रहेन। अच्छा। कहत रहन अकेले ही जा। हम कहे तू हा काहे का अकेले जाई, देख अरे नंदोई, हम तोसे छोट। देश परदेश होता त अकेले जाबो करी। लगे है यार। चलो, हम दूर दे देबे। हे बहनी, गावत जाहो का, बैठियो मुँह मुन में। अरे अम्मा, ननद आहे, नहीं, नहीं, गौतू ने। आए बहनी, हम ही तुरंत ही गवावत जाबू। अरे देख ले, पेटवे में से चिन्हत रही कि हमार फुआ तू ही हऊ, जानू। करे। चला ननदिया गाइबे करत। वैसे खूब नाम लोड के आई, हमरे इतना गाना याद आवत है, खेतवा में हरदम गुनगुनात रहू। ए, आज तहार नानी मर गई का? अरे राजू, तू कहाँ बाटा? गावा, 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 तो ही गा। मनमना गावा, मनई के नाय। चल, अच्छा, गावत है। आवा, गावा। अरे। छोट ही मैया शीतला मैया, पाँव में घुघुर सोयो, मैया ठाड़ी जमुना दह तीरथ, केवटा पुकारई हो। मैया खाड़ जमुनवा के तीरथ, केवटा पुकार। मैया ठाड़ी जमुना वाला तीरथ, केवटा पुकारई हो। मैया खाड़ जमुनवा के तीरथ, केवटा पुकारई हो। केवटा हली है रे नैया लिया सगी हो देखई जाबई हो। केवटा हाली बेगन नैया लियावा, देखना हम जाबई। केथुआ के हई तोरी नैया, केथुआ करुअर लागल हो, केवटा काऊ बोझल तोरी नैया, धीरे धीरे ओलई धीरे। केवटा काऊ बोझल तोरी नैया, धीरे धीरे डोलती हो। सोनवा के हई मोरी नैया, रूपे के करुअरिया लागल हो, मैया नरियल बोझल तोरी नैया, धीरे हो धीरे डोलई हो। केवटा सोन भरिला तोरी नैया, धीरे धीरे डोलत। मैया नारियल बोझल हमारी नैया, धीरे हो धीरे डोलई हो। मैया की मैया नारियल लड़ुई बोझल हमारी नैया, धीरे धीरे डोलाई हो। मैया लड़ुआ बोझल मोरी नैया, धीरे धीरे डोलाई हो। छोट ही मैया भगवती मैया, पाँव में घुघुर लवाई हो। मैया ठाड़ी जमुनवा तीरवा, त केवटा पुकारई हो। अरे तनिका तेज तेज गाऊ तू ना। केवटा हाली हाली नैया भुइया जागी हो, देखल जाबै जइहो। केवटा हाली हाली नैया ले आवा, जगना देखा जाबै हो। केथुआ के हई तोरी नैया, केथुआ के रुअरिया लागल हो। केवटा काऊ बोझल तोरी नैया, धीरे धीरे डोलाई हो। केवटा केथू बोझल तोरी नैया, धीरे धीरे डोलाल। कठवा के हई मोरी नैया, बाँस के करुवरिया लागल हो। मैया, मैया लेड़ू बोझल मोरी नैया, धीरे हो धीरे डोलाई हो। मैया लेड़ू बोझल मोरी नैया, धीरे धीरे डोलाई। मैया मलवा बोझल मोरी नैया, धीरे धीरे डोलाई हो। मैया मलवा बोझल मोरी नैया, धीरे ओ धीरे डोलाई। कहाँ से आली चुनरिया, चुनरिया लागल झालर, चुनरिया लागल झालर हो। बहिनी कहवा से आवई सेंधुरिया, सेंधुरिया भरि के सेंधुर, धुरिया भरि के सेंधुर। बहिनी कहाँ से आवले सिंदुरिया, सिंदुरिया भर के सिंदूर हो। बहिनी कहाँ से आवे सिंदुरिया, सिंदुरिया भर के सिंदूर हो, री सिंदूर हो। बहिनी कहवा से आवेले सिंदुरिया, सिंदुरिया भर के सेनुर हो। बहिनी नैहरे से आवली चुनरिया, चुनरिया लागल झालर, लागल झालर। बहिनी कहवा से आवनी चुनरिया, चुनरिया भर के झालर हो। बहिनी नैहरे से आवली चुनरिया, चुनरिया लागल झालर, चुनरिया लागल झालर हो। बहिनी नैहरे से आवली चुनरिया, चुनरिया भर के झालर हो। ससुर से आवली सिंदुरिया, सिंदुरिया में ये सिंदूर हो, या भर के सिंदूर हो। बहिनी ससुरे से आवेला सिंदुरिया, सिंदुरिया भर के सेनुर हो। बहिनी, कहवा माई रखले चुनरिया, चुनरिया लागल झालर, चुनरिया लागल झालर हो। बहिनी, कहवा से लाएले चुनरिया, चुनरिया भर के झालर हो। बहिनी, कहवा माई रखले सिंदूरिया, सिंदूरिया भर के सिंदूर, सिंदूरिया भर के सिंदूर हो। बहिनी, कहवा से लावला सिंदूरिया, सिंदूरिया भर के सेनूर हो। बहिनी, पेटिया में रखले सिंदूरिया, सिंदूरिया भर के झालर, चुनरिया भर के झालर हो। बहिनी, पेटिया में रखले सिंदूरवा, सिंदूरवा भर के सेनूर हो। बहिनी, तखता में रखली सिंदूरिया, सिंदूरिया भर के सिंदूर, सिंदूरिया भर के सिंदूर हो। बहिनी, तखवा में रखली सिंदूरिया, सिंदूरिया भर के सेनूर हो। बहिनी, तखवा में रखली सिंदूरिया, सिंदूरिया भर के सिंदूर हो। भर के सिंदूर हो। बहिनी, तखवा में रखले सिंदूरिया, सिंदूरिया भर के सेनूर हो। ए मम्मी, अब अबहीं चारई दिन के हो। हो, अबहीं चारई दिन के भइली मोर ललनवा, बहरवा निकार देली हो। अबहीं चार दिन के हो, अबहीं चार दिन के भइल ललनवा, बहरवा निकाल दिहलू हो। अबहीं चार दिन के हो, अबहीं चार दिन के होइले मोर ललनवा, बहरवा निकाल दिहली हो। अबहीं चार दिन के हो, अबहीं चार दिन के भइले ललनवा, बहरवा निकाल दिहलू हो। सासू जानू जिन कमजोर। सासू जानू जिन कमजोर। बाटी नैहरे का जोर। आई है नैहरे से हो। ओ, आई है नैहरे से हो। पापा और भैया अलग का कराई देइहैं हो। आई है नैहरे से हो, आई है नैहरे से पापा औरी भैया अलगवा कराई दिहैं हो। आई है नैहरे से हो, आई है नैहरे से पापा मोर भैया अलगवा कराई देइहैं हो। आई है नैहरे से हो, आई है नैहरे से पापा मोर भैया अलगवा कराई दिहैं हो। अबहीं चार दिन के हो, अबहीं चार दिन के ले मोर ललनवा, बहरवा निकाल दिहलू हो। अबहीं चार दिन के हो, अबहीं चार दिन के भइले मोर ललनवा, बहरवा निकाल दिहलू हो। जानू जिन कमजोर, जेठनी जानू जिन कमजोर, बाटी नैहरे का जोर, बाटी नैहरे का जोर। आई है नैहरे से हो, आई है नैहरे से हो, और चाहिया अलगवा कराई देइहैं हो। आई है नैहरे से हो, आई है नैहरे से चाचा मोर भतीजवा अलगवा कराई दिहैं हो। तोहरे से बहिनी कैसन गाना गावत हौ, रोई रोई रची चटक चटक गाउ तू। उहा त कहात है दीदी। जैसे लागत तोहार सब पेट झरत बा। हे दीदी, हे दीदी, नचिया वाला तनी गाय दे तू। अरे गावत है अबे, हम अबे त हम आपन शुरू करत है राग। अच्छा, हवा लगाओ तू दीदी। का? सिंगारदानी छोटी है। अरे तो नाची पर अच्छा, है, अबे गाय देत है, घबरा जी। तू सब ऐसन गावत हौ जैसे लागे तोहरे नैहरे में तोहे पिसुआ ही नाय मिले। का करबू, लेके आल तो हऊ न बेगिया भर के। अरे बिट्टी, आपन नाचा, आपन गावा तू। अच्छा, चला गावत है। तनकी तू आई है ना। बड़ा निक लागे अटरिया पे कागा बोले। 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 सजना के माई मोरी सासू लगतू है, सजना की मम्मी हमरी सासू लगतू है। बड़ा निक लागे ललनवा के दादी बोले। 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 बड़ा निक लागे अटरिया पे कागा बोले। बड़ा निक लागे अटरिया पे कागा बोले। सजना की भाभी मोरी जेठानी लगतू है। सजना की भाभी हमरी जेठानी लगतू है। बड़ा निक लागे ललनवा के मम्मी लागे। बड़ा निक लागे ललनवा के मम्मी बोले। बड़ा निक लागे ललनवा के मम्मी लागे। बड़ा निक लागे ललन का बड़की माई लागे। बड़ा निक लागे अटरिया पे कागा बोले। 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 सजना के दीदी हमरी ननद लगतू है। सजना की दीदी हमरी ननद लगतू है। हे माई, जैसे हम। हाँ, हाँ। सजना की दीदी हमरी ननद लगतू है। बड़ा निक लागे ललनवा का बुआ लागे। बड़ा निक लागे ललनवा का बुआ लागे। बड़ा निक लागे ललनवा का बुआ लागे। बड़ी निक लागे ललनवा का बुआ लागे। बड़ा निक लागे अटरिया पे कागा बोले। बड़ी निक लागे अटरिया पे कागा बोले। कहे ए दीदी, का हो? कब का देवी देवता का गीत गाओ तो ने का अरे बहिनी, जवन लिया पहले। जब साई हमसे गनवे गवाएबू, हमार बेगिया देखा, देखा, ले। चला देखाई ला। तोहार ननद रानी। देखा का लिया है। बहिनी, तू तो पड़ोसन हऊ। अदा हम खोली। घरा बेच के लेके आए, पड़ोसिन कमाई ले आग रहा। नहीं, नहीं हो, काहे के? जैसे देखत हऊ ना, वैसे देहू के प्लान कइल। तनी क्या है, लड़कवा पकड़ा था, तनी का नंदोई, हाँ। तनी चटाई दे रे, मुँह सुखा दा, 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 दा। हे, ये तनकी अपन बेटवा पकड़ा। दा बहिनी। आवा, ला, ला। तनके मुँह खोल धावा लग। देखा बहिनी, काव काव लियाए हैं। अरे माई, देखबू ना, तोहई जवन चटक मटक साड़ी लियाए हैं। अच्छा, हे लियाए हैं गदेलवा के, ला। अरे देखी, हमरे बिटियावा आ गई। हाँ, अरे मोरी माई, बड़ा लहरदार लियाल हो फराक। जैसे तोहे साड़ी लियाई है ने, ऐसे ही आवे ले आगू सैती पे लेके आऊ। हाँ, हाँ, लेके देखा माई, तोहरे बिटिया के लेके आई है। हाँ, हाँ, बहुत बढ़िया बा। बहुत नीक बा, बहुत नीक बा। अरे अम्मा, बड़ी सुंदर लागत सड़िया। हाँ, 75 दुकान हमें छान मरवाए रही। खेखार थूक दे, नहीं नजर लग जाए, बन्ने सब जनी बा। बक, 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 गंदा हो जाई, बक नंदोई कैसन हुआ? जाए दे। का कहे सुनू है? दीदी, सांवर है तोहर भौजाई, लेकिन अच्छा ना लागे इनके ऊपर। अरे नाही बहिनी, हमार भौजाई बहुते सुंदर, वैसे कहा जिन। ले रे, पी, पी, अम्मा, पी। देखी, बड़ी कंजूसी करत ए दुलहिन, ला, एक ही हौ। अच्छा, दू सीट हमरे बदे आल, हाँ? आए बहिनी, घर में जाई मनई है, सब कर पद रहत है ना। अच्छा, अच्छा। ई देवीपुर से ले रहीन। पकड़ा। 6 बाजार खाँचे रहे, तब जाके मिली रही। ई कलर बहुत पसंद हमके ना। जाए दे, बस करा, जवन बाटे रहे दो इसे। वीडियो कॉलिंग में तो दिखाए रहीन। काहे के रहाई दे? अब बहिनी हाला, एक बच्चवा के तौली ले ले। ला, यही लगे, यही लगे, ओढ़ा दो, यही लगे, यही लगे, यही लगे। हम कहे पुराने जमाना के महतारी जवन हौ, वो टूका फूका देहे होई है। ये देखा बहिनी, ये खेया बाटे। अच्छा, ये हमरे माई के लिए आलू का? हे अपने दादी के दे दो। माई है हमार। तबे त कहत रहे कि पैसवा इतना कहाँ लुटाए दहू नानी, तब वहीं समझ में आवता। ए नदी गड़, तू रिश्तेदारी आई बाटा, बोलत बाटा। लागत भी तोहे बेलना हमें पड़ोसी से मांग लतिया पड़े का? माइक अब तय ले ले। माइक के दे थी कब से। कुल मिला जुला 46,000 रुपया खतम भवा। अगर 46,000 के छवा गुना अधिक न मिले चुप तो रहता। का हो दीदी, नंदोई हे, कहत है हे दुल्हन, ये बन नहीं आफत के है, नेक चार बड़वार चाहत है। जवन तोहार बाबू 3 साल से पड़उआ राखे हन कहत रहो, ओकरे बहिनी उहे पड़उअन के बहिनी के दे दू, ले जाई है। हाँ बहिनी, उहे करबे करब, केतना दिन से रखे हन, नंदोई आवे, बांध देबे। देखाई भाऊ। हाला बहिनी, एक ही और लड़की वाले ले भी आला। अच्छा, ई तो बड़ा नीक लागत। अरे, ई हमरे बहिनिया खाऊ रे। का तोहरे बहिनिया खाई? तोहर बहिनिया लेके भगवत करे और का करे? ये बनी हमें देता। अरे भैया, का भा तो औरो चुप रह, बक न्याय। बहिनिया के, वो डर जाए तुम लोग। अरे, हमरे बच्ची को ले लो, ले लो। सिए बदे कपड़ा लिया, लिंक कट, थान के कटवा के ना। नाई बहिनी, ले भी नहीं है, कहाई दे। हे देखा बहिनी, तोहरे बच्चवा कपड़ा, 21 सीट कपड़ा लेके आई है। अरे मोरी माई, मोर बिटिया रोज रोज पहिन पहिन के ला, देखा अम्मा, हम कहे गर्मी बाटे, हलुक हलुक रहे। करे तो अपने बिटिया खाऊ रे, जौन पहिन छोड़े रही। जहर बोलत हन, देख ल बहिनी, नया नया शोरूम में से लेके आई है। उतरौना ना उठा के ले ले चली आई। अरे बहिनी, कपड़वा ना देख का भौजी, तो हौ जहरे बोलत है, तो सोचत हन ये कहीं कंचोदी तो हौ ना कि ना देखात फूटी बा, ये सोचत हन ये कहीं दे हाँ, नया हो रानी। वापस दे दे। ये वापस दे दे बहिनी। दे दे हमरे लड़की के। पकड़ा। कहो हे ननद रानी, हमरे लड़की कुछ लाए हो? ला बहिनी, एक उनके बिटियो के दे दू, रान पड़ोसी हो, अपन समझो। इनकरे कबो आटे ने, नींद भरे के बच्चा हमार। हाँ, ला बहिनी, डांगरी लेके आई है, अपने बिटियो के हम टांग देबू ना, बहुत मस्त झूले। हाँ, झूले हो। अच्छा, ई फैशन कपड़ा। हाँ, डांगरी हो, ला। देखू बेटा, सुसु जिन किहू। ये चुप रे, चुप रे, चुप। हे दुल्हन, हे भौजी, तोहर माई के हाथ है, नर्जिन देखावा। करे डायरिया काहे लेके आई गई रे? जाना था ना अड़ोस। ए दीदी, आ? ए देखा, ए। अच्छा, अच्छा, अब ना समझत रहे। ना। हे, पायल बाटे। अरे, हमरी माई तो कहत रहे पायल ओयल ना देब ना। चुप रहबा कि नाहीं? 7 साल पे एक हमरे भतीजी तनी ननद रानी देखी। एक, एक बचा ली, बहुत नीक अरे, एक गोड़न पहिने मार भतीजी। अरे भाई, पहिने त झमके, झम, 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 जब डोले। अरे, जब डोले लगी ना, जनाए, हाँ, लगे पहिना देते। लहरवा बुआ आए रहेन। ले लगे पहिना देते। हे, हमरे बहिनी के गोड़वा में कितना क्यूट लगा। भाई, देखा, अरे बहिनी, सैती सुदेश चीज है, दूसरे लड़के के जिन पहिनावा। हे, हाउ बिटिक दा, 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 धई दे कपड़वा। हाउ झिल्लिया दा। देखा, हमार बिटिया पहिने है, झमकावा है। साड़ी, साड़ी दा, झिल्ली, झिल्ली ले ले, हमरे बस के नाई दे। हाउ दा बहिनी, उ झिल्लिया दा। अरे मोरी मम्मी। का बहिनी कहि दू? अरे मोरी मम्मी हो। रख दे कपड़वा। हे महारानी सुसु कहि दू। इहिम गरी छोहारा मुनक्का तोहार पिसुए बेसानी कुल बाटे। अब कैसे सबके सामने देखाई? का थी दीदी? ई कुल चीज आड़े खाए। हाँ, ओसानी, ओसानी आड़े। सुसु कहि दू। मैं? हाई रख ले माई। ए माई, इहो रख दे। भाई, लड़का लइका है, पैम्पर्स ना पहिनाए के लइका है। तेलवा ले ले आऊ ना, घर में हमारा मीजे बदे बच्ची के। कुल हिम बा बहिनी। हाँ। अरे, हमारी माँ। कहत रहे सुसु कह देंगे, तेल, हिमालय तेल, बेबी जॉनसन तेल, साबुन, निरमा कुल बाटे ने। अच्छा, अच्छा। हाँ। बंद करा, बंद। हाला, तू कटाकी कचारे भी नहीं, निरमा लेता आए रहे। अरे, का भल नंदोई? ए नंदोई! अरे, अरे, बहिनी, कैसन कहत? का नंदोई तोहरे कहीं बायो ही ना। अरे हमार कपड़ा कचार, हमार कपड़ा कचार, हमें काहे जवन नदी गाड़ू है बा, वैसे पहन के जा, निरमा ना बा। हाँ। चुप रहता नंदोई तो हूँ। किसिम किसिम। एला तोहरे माई बहिनी बिने चूड़ी लेहे आए रहे। देख मस्त बाटे। चूड़िया बड़ी मस्त लागत। हाँ। हो दीदी, आई मैया, ये हमरे बहिनी वाली है भैया। लागत है नंदोई के देख ना गल, देखा दीदी, तोड़ देने हम। जाए दे, जाए दे, अरे! जाए दे। हे नंदोई, का हो तोर देख ना गल, कुल तोड़ ना चूड़िए। हाँ ला, तोहइ बिना दुइ कंगन लेत आए रहे। अच्छा। हाँ। एमे सब सोनवा के नगवा जड़ा रहा, उहो ले ले। 67,000 होई, हम कुल काउंट कइ लिहे। 2-2 हजार रुपये पकड़ के होई 67,000, अब 67। का नंदोई? हला, हे दादा। कोई ए दीदी, नंदोई गड़िया धके बैठ गए रहना का, ए परिया चर चर चुड़िया कुल टूट गई है। हे दीदी। कवन दारा? दीदी, तोहरे कोरवा में जौन कपड़ा तनी देखा। अहो मैया। ए नहीं बिटिया खाई हम धई देते बहिनी। एक दुकानी से लेहे है। अरे एक जगह आई गई लाइन पे, कहात बन करे बिटिया खाऊ ना, तू हो हमारा बिटिया के रहा। चला ठीक है, धरा बहिनी, अब ले चलब घर में धरब खलिया आई। ए माई, रख दे रे धीरे, देखत ही आँख बा मेहरारून का एक एक सामान पे तो हूँ। हाँ ला अम्मा, तोहउ के लेहे आए रहे। धई दिहिन, धर, अब ले चलब, वहीं बैगवा में खलिया आई। ए माता जी, अरे। गाना बजाना जल्दी करवावा, हम नहीं करब। अरे अम्मा, कर तू जल्दी से, हमारे घरे काम बाटे। आज बनत है कुछ अलग चीज, त ना खाबा? नहीं, नहीं। ले बेटी, खेल तब तक, निरमा साबुन तोर बुआ लेके आए हैं पड़ोसी के। हे भाई, देखा झटक के लेके चली ना जाऊ। ए बहनी, लेके जाबे, तोहर परनवा एमे धरबू फूट जाए। ऐसे पड़ोसी बोलाइबू, ऐसे काबू जीवन में ही ने। अरे हो निरमावा, देखा तू धीरे से लेके चल। अरे भाई, जीजा तोहसे का बताई, लड़के हवे, खात पियत बा, खेलत बाटे, ही बझी बाटे, कब से लड्डू के इंतजार में बाटी। हे अम्मा, पान उन मंगाए हो कि नाहीं? हाँ, हाँ, मंगाए हैं। चला, ठीक बा। होत ना, चलू ना। काजू कतरिया कब आए रे? काजू कतरिया कब आए रे? एक तो लड़के हमार मुँह देख, हमार साड़ी भीज गए। सरवा एक खुल्ला पानी नहीं आए, डायरेक्ट बैठा गाना बजाना। चला नाची, तोहार ननद रानी होत हमें। मुँह सुखान चला जाओ, मंगाओ जल्दी। अरे बगले गड़हा हो जाता, नजरी लगाए शुरू की ले। बिटिया तो यार बैठ। सिंगार दनी छोटी है दैया, दैया। तनी कखे नचिया वाला गनवा गाय दे तू, हाय इनके बोलाए है भैया, फ्री में लड्डू खाइए। आवा की गाना गवावा हमरे साथे हो, तब जवन है तोहे मिले काजू कतरी। हरावा। चला। ए बेटी। एनाहू कहाँ है माऊ, एनाहू कहाँ है माऊ, फड़फड़ाइब चलब, हरावा। दो पिया देवा करी। हे बिट्टी तनी, हे दीदी, हे बहनी तनी, हमार लड़के पकड़ ले तू ने। बोला। चला, तू शुरू करा। देखा था वही पकड़। अरे वो अपन महलिया वाला। हला हो पकड़ा। हे राजा हमरे मने तू ही भावा था। हे राजा हमरे मने तू ही भावा था, जब हंसतई महलिया में आवा था। हे राजा हमरे महले तू ही भावा था, जब हंस के महलिया में आवा था। हे रानी हमरे कहा तू मन तू ना, हमरे मायू के गोड़वा दबाऊ तू ना। अरे तोहरे माई गोड़ दबाए, तोहरे माई के खून ही आए हैं। तू ना, हमरे माई के गोड़वा दबाऊ तू ना। हे राजा माई तोहार बड़ी रीगिर करे। हे राजा माई तोहार बड़ी रीगिर करे। ओ तो भैया भतीज गरियावाथिन। हे राजा माई तोहार बड़ी रीगिर करे। उ तो भैया भतीज गरियावाथिन। हे राजा हमरे मने तू ही भावा था, जब हंसतई महलिया में आवा था। राजा हमरे मने तू ही भावा था, जब हमसे महलिया में आवा था। हे रानी हमरो कहा तू ही मन तू ना, हे रानी हमरो कहा तू ही मन तू ना, हमरे भाभी से मिलजुल के रह तू ना। हे रानी हमरो कहना तू मन तू ना, हमरे भाभी से मिलजुल के रह तू ना। हे राजा भाभी तोहार बड़ी रीगिर करे, हे राजा भाभी तोहार बड़ी रीगिर करे, ओ तो रोटियो में रोटिया बटावाथिन। अरे हे राजा भाभी तोहार बड़ी रीगिर करे, उ तो रोटियों में रोटिया बटावथिन। हे राजा हमरे मने तू ही भावा था, जब हंसतई महलिया में आवा था। राजा हमरे मने तू ही भावा था, जब हंसतई महलिया में आवा था। हे रानी हमरो कहा तू ही मन तू ना, हमरे दीदी से मिलजुल के रहतिउ ना। हम जा हमरो कहन तू मानतू ना, हमरे दीदी के बंदी चल के रहतू ना। हे राजा, हे राजा, दीदी तोहार बड़ी रीगिर करे। हे राजा, दीदी तोहार बड़ी रीगिर करे। ओ तो घरही में झगड़ा लगावाथिन, ओ तो घरही में झगड़ा लगावाथिन। हे राजा, दीदी तोहार बड़ी रीगिर करे, ओ राजा, दीदी तोहार बड़ी रीगिर करे, उ तो घरही में झगड़ा लगावथिन। हे राजा, हमरे मने तू ही भावत, जब हंसते महलिया में आवत। हे राजा, हमरे महल तू ही भावत, जब हंसते महलिया में आवत। अब रांची पर के। नाच देत जा। चला। नाची पर का? तनकी नाच दे। सिंगारदानी छोटी है, दैया, दैया आवत केहू के। हे बिट्टी, लड़कवा दे दे। हे, एन्हा तू। अरे, हमार लड़के भरा सौरिये में हम नाच दे रे। चल भौजी, तहू चल भौजी, नाच। हाँ, हाँ, नाचब का। इहो तो ना बा ऑपरेशन, झम नॉर्मल भा बाटे। हाँ। ए भैया, हे दीदी के लइका तू संभाल तनी ता। जा, तोहन सब नाचत जा। हाँ, हाँ, नाच ले। अरे चल तू ना भौजी, नाच ले तू तनकी। बिट्टी पकड़ के उठाओ। अरे बिट्टी नाचे ना आवत। आ का भौजी तो हूँ, देखे रे, जौन ऑर्केस्ट्रा वाला, ऑर्केस्ट्रा अरे दुल्हन का तू। अरे बहनी, चला इतनी नाची। बड़ी शरीर ले, चाहत हिलिया के बहाई दे। हाँ, चला नाचत है रानी, गावत जा। पड़ोसन तो और तेज नाचत ही, हम तो नात बात होई के आए है। अरे नात बात का होई के आए हो, का है ननद तनी हो इनकर। माई बेगियो हरी हिचता। खड़ा हो जा जब सब जने तबे निक लागे नहीं। चला, माई खड़ी हो जाता हूँ। छोहड़वा ज्यादा लेहे है, तबे ज्यादा वजन बा। सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। मेरे खेत में भिंडी रे भिंडी, मेरे खेत में भिंडी रे भिंडी, ननद बड़ी, ननद बड़ी ठंडी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। मेरे खेत में जीरा रे जीरा, मेरे खेत में जीरा रे जीरा, बलम मोरा ही, बलम मोरा हीरो है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। ए भौजी, अरे, भौजी कहाँ जान दो, भौजी लगा रहा है ना, बार बार कहत कहत भौजी कहाँ। अरे हम जानत है तू जहर बोली है, बोले। अरे भा खुशी में करे दीदी ना भौजी निकल जाता। एक औरो गनवा पे गनवा याद आ गल है। बतावा रची। टिकुलिया बेचे वाला आयल ए सासू, टिकुलिया बेचे वाला आया। आयल ए सासू टिकुलिया बेचे वाला। आयल ए सासू टिकुलिया बेचे वाला। आयल ए सासू टिकुलिया बेचे वाला। जब तू सासू हो टिकुलिया लई लेबू, जब तू ही सासू हो टिकुलिया लई लेबू। सोहर के गोड़वा लागब, लागब ए सासू, सोहर के गोड़वा लागब। लागब हो सासू, सोहर के गोड़वा लागब। अरे लागब ए सासू, सोहर के गोड़वा लागब। लागब हो सासू, सोहर के गोड़वा लागब। जब तोहू सासू हो टिकुलिया नाही लेबू, जब तोहू सासू हो टिकुलिया नाही लेबू, उछड़ के डंडा मारब, मारब ए सासू, उछड़ के डंडा मारब। मारब हे सासू, उछड़ के डंडा मारब। टिकुलिया बेचे वाला आयल ए ननदो, टिकुलिया बेचे वाला। आयल हो ननदो, टिकुलिया बेचे वाला। आयल हो ननदो, टिकुलिया बेचे वाला। आयल हो ननदो, टिकुलिया बेचे वाला। जब तोहू ननदो हो टिकुलिया नाही लेबू, जब तोहू ननदो हो टिकुलिया नाही लेबू, जब तोहू ननदो हो टिकुलिया लई लेबू, जब तोहू ननदो हो टिकुलिया लई लेबू, सोहर सोहर के गोड़वा लागब, लागब ए ननदो सोहर के गोड़वा लागब। लागब हो ननदो सोहर के गोड़वा लागब। टिकुलिया बेचे वाला आयल ए ननदो टिकुलिया बेचे वाला। आयल हो ननदो टिकुलिया बेचे वाला। जब तोहूँ ननदो हो टिकुलिया नहीं लेबू, जब तोहूँ ननदो हो टिकुलिया नहीं लेबू, उछड़ के लतवा मार, नहीं, नहीं। मारब ए ननदो उछड़ के लतवा मार। मारब हो ननदो उछड़ के लतवा मारब। अरे मारब हो ननदो उछड़ के लतवा मारब। मारब हो ननदो उछड़ के लतवा मारब। ए दीदी। का हो? एक नया में गीत निकला है हो। अरे बताओ। अरे हमरे गांव के सिंगर हन, उन्हें गाए रहन, मारे भीड़ लग गई, हम तो हमहू गए रहे, सीख ले रहे, कई कड़ी तो सीखे है। हमें लागत बाटे अगर गावे लगबू इतना ज्यादा धुन आ जाए तो नागनी नाई नाचे लगबू। अरे हाँ हो, अब जब से सुने तब से मन करता गाय देही। अरे तनी उछड़ जाता। तो सुन ला, गावत है। हाँ, हाँ। पैजनिया गिर गई नारी में, आ झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में, सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में। पैजनिया गिर गई नारी में, झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, सारी देहिया गिर गईले बलम के अकवारी में। निक लागल है? अरे बहिनी, बड़ा मस्त लागत है, तो जैसे पेड़ा जैसे मीठ लागत बा। हाँ, तो कहलिए दूसर की कड़ी सीख ली, तो अगले लइकवा हुई तो अगले में गाय दे। अच्छा, अच्छा। हाँ, सीखा चला बहिनी। बेटवा होई तब गाय दो। हाँ, एना पारी बिटिया भर। बहिनी, बार बार तू ताना मारत हऊ। जब से आल तब से कब बिटिया भइल बा, बिटिया भइल, बिटिया कब नाई, बिटिया हुई तबे तो बेटवा हुई है। अरे रानी चुप रहा, बिटिया भई बा त का हमें सब कितना देखू बाटे, बिटिया दुई घर बसावत हिन, बेटवा तो एक्कै। जानत ना हो, जरत है। हाँ, जराई दे। हाँ, गोर के बिटिया बा हमार ना। ए बहिनी, हम तू न जरब तो दूसर जर का करे? ए माई, हाँ? हाउ गुड़वा लिया के बाँट ओट दे, जाए जेके जरे के जाओ अपने घर। अरे ठौरा हो सो ठौरा। कहो बहिनी, कैसन तू गुड़ बंटवावत हऊ? हे बहिनी, देखा तू हमन के घर में लड्डू उड्डू के रिवाज ना हा। हमन के घर में ना सेठौरा बन्हाला, सेठौरा। हेतते हेतत बन्हाला, सबके बटाला। अरे हम जानत हई, बिटिया भा बाटे, तब सेठौरा बटावत हऊ, खाली वह नाव करत हऊ, अरे हे बहिनी, तोहरे बतिये ना हमरे एक गाना याद आइ गया। गाओ, गावा। अच्छा गावत है। जब हमरे बालम के भइले बियाहवा, जब हमरे बालम के भइले बियाहवा, स्नो पाउडर लगावै हमार बालमा। स्नो पाउडर लगावै हमार बालमा। जब हमरे बालम के भइले बियाहवा, गले टाई लगावै हमार बालमा। गले टाई लगावै हमार बालमा। जब हमरे बालम के अइले गवनवा, जब हमरे बालम के अइले गवनवा, स्नो पाउडर लगावै हमार बालमा। क्रीम पाउडर लगावै हमार बालमा। अरे राय राय के दीदी ठाई ठाई जब गावत। हमरे बालम के भइली बिटियावा, जब हमरे बालम के भइली बिटियावा, गले फांसी लगावै हमार बालमा। जब गले फांसी लगावै हमार बालमा। जब हमरे बालम के भइले बियाहवा, जब हमरे बालम के भइले बियाहवा, आवाजाही लगावै हमार बालमा, आवाजाही लगावै हमार बालमा, आवाजाही लगावै हमार बालमा। जब हमरे बालम के भइली बिटियावा, जब हमरे बालम के भइली बिटियावा, गले फांसी लगावै हमार बालमा। गले फांसी लगावै हमार बालमा, गले फांसी लगावै हमार बालमा। जब हमरे बालम के भइले बियाहवा, जब हमरे बालम के भइले बियाहवा, देश परदेश छोड़ दिहन बालमा। जब हमरे बालम के भइले बियाह, जब हमरे बालम के भइले बियाह, देश परदेश छोड़ देले सजनवा। हे बहिनी, बहुत गाना होई गे, बहुत गाना होई गे। के लेवे देवे के बाद चला। हाँ बहिनी। माई, मिठाइया बांट दे। अरे बहिनी, अब इनकर विदाई करे। ए भौजी, अब जौन भैया कमाए कमाए देहे हो, गठिया के धरे हो, अद्दा हमार भैंस छोड़ावत होए, हौदी लगावत होए। तुरंत, मलकिन, तुरंत ले देख निकरा। इनका नदी जाड़ू जो लख नेगवे बा, कब नेग पाई चली। हम कहे 70 लाख बा त 1.5 लाख मिले के चाही। ए भौजी, ए भौजी सुन, का उहे आपन हरवा दे दे हमका। आई हो मैया, हरवा इहाँ कहाँ लेके आली? उ तो घर में रखे बहिनी। अरे बहिनी, दा हमका जानू। अरे अब जानथू सास ससुरे में है, देवरे जेठाने में है, ननद है, जाबे सब बिचकी मरही काऊ बखाना। अगर हार देबू ने, करिए गटाई ब्या। तू बूढ़ा बाटा। लटका के ले जाब, देखाइब रच के। हाँ, हाँ, काली माई नियर प्रकट हो जाबू। कहे के मतलब ना कि इहाँ त हार हसूली लेके ना आयल है दीदी, हम घर में रख ले। नैहरे में जाने तुम्हारे घर दुआर हइयन बा, कहाँ हार हसूली रखब? कुल घरे रख ले, चलू वहीं से वहीं दे देबा। अरे हे भौजी, लड़किया यही हवाऊ हार घरे धई के आई हो। हम लोग अपने में ऑफिस में झगड़ा करते हो, कब लड्डू का बटबू जल्दी। अरे पड़ोसन हऊ, देवावा जल्दी से। पड़ोसन है तो ले ले, तो नंदोई के पैंट शर्ट खरीद के आला, तो ओके धोती खरीद के आला, जौन हार हसूली लेवे कोई आऊ ससुरे हमरे, तब लिऊ अपने नैहरवा अपने आऊ ते। नाई बहिनी, जब तक ले देबू न तब तक हम जाब ना। अगर ना मिला तो पहुँचे के बाद तोहार धुनाई चालू। हे बहिनी, कुछ तो ना है, ये सोने का कंगन रहला, एक आखे डल्ले रहली, ये पहिला हरवा घरे। हे बहिनी, हम हरवा लेब, कंगन हमरे बा। ओ मैया, अब का करी? का भरानी, एक ही ननद बताई ना तो का। अरे, एक ननद देते काय? का तू ना कुल उठाए के दे ही देही। अरे, दे ना। हे दीदी, सुना, तोके यहाँ देब लेब ना, लेवे खुद आओ ना तो जाओ, एक तरह। तो बहिनी वही हाल के है बाटू। ना देब का करबू, ना देब। तो लोग लड़ाई करा। नेक के बदला ठेंग देखाई पिया गए परदेस, चाबी लई गईले सजनवा, कैसे सपरी। चाबी लई गई ना जेठाउत, और भसुर और नंदोई, अब का लेबू ठेंगा? तो सब सोठौरुआ खाई ले, जा पानी सास जी आई, देवता मनन को मांगे अपना नेग हो, मांगे अपना नेग। हो मैया, नेग के बदला ठेंग देखाई बाई। आई हो ना, बस कर, बस कर। चाबी लई गईले सजनवा, कैसे सपरी। चाबी लई गईले सजनवा, कैसे सपरी। खा ल, खा ल। अरे बहनी, बस करा, बस करा, सबेरे उठबू ना। जा, तोहार चला विदाई कइ दे, जा तो चुम्मा। चला, चला, आटा पिसान कुल पिसा के रखल बा। चला ते बहनी हम। चला। चला, चला, चला। अरे माई, रुक रे, समनिया भुला जेब रे।